खूब बोलावा, खूब बोला, मजे बोला, जितना पावा फुल बोला ना हुआ। अरे माया, ऐसा बहुत कम कर दिया हमने। ए वाले भैया। का? एक ठो पड़कवा दे देता ना। हम ना देब। दे देता ना, हमरे पास तो पड़ाका ना बा। हम ना देबै। हमरे पास पैसा ना बा, हम ना खरीद पावत है, दे देता ना आपन। हम ना देब। दे देता ना तनी से। हम ना देब। ता पापा को खरीद दे, हम दे देता ना एक ठे। हमरे पास खुद ही छवई बा, हम तोके देब? छवई बा, दे देता ना दू ठे। हम ना देब। दे दे। हम ना देब, ता पापा इतना कमाते हैं, हम पापा बाप पापा जहाँ कमात हैं, वहाँ में पैसवा ना मिले। ता पापा इतना कमात हैं, तब ऐसे बोला था, हमार पापा कमात होते तब ना बोलते। अरे राजू, हम तोसे मांगे, तू हमसे मांगे आए, हमसे बड़ा हो गया, तो का हमका देख के आएगी? पैसवा ना बा, कहाँ मांगी कैसी? तू ही तो मांगल ना। मम्मी के पास ना बा। जा तब अपने पापा से मांगे। पापा के में पैसवा ना मिलता। काहे ना मिलता? मिलत ना बे, देते नहीं हैं, जहाँ कमवा करत हैं। हम ना जानती, जो आप खरीदा अपन बुलाया हुए। हमका दे पड़ाका, हम बोलाई। हम ना देब। दे दे। हम ना देब। हे देता ना लाल के बदले। हम ना। ना बड़ा बड़ा ले, तू मत दगावा, जर जाबे। तू मत दगावा, हम ना जरा। देता ना। जा, हम ना देब, जा अपने पापा से मांग लेते ना। हम जात हई, हमार पापा ने इतना बड़ा बड़ा आलू बम, आटा बम दिए, टाइम बम दिए, तोरे घर कितने निशाना लाइट मार उड़ जाता, घर दुआरा कुल उड़ जाए। उड़ जाए, झगड़ा करवाई दे तोहसे। कैसे करवाऊबा? तोरे दादी और तोरे मम्मी से। ऐसे वैसे मटर बम ली जाए में फोड़ फाड़ घर दुआर और नहीं सही को चला जा। हम जात हई, कल देखा जब तू देखबा ना मंगबा, हे भैया, हे भैया, ना हम ना दे। ऐसे बोलाएंगे जा, ऐसे बोलाएंगे तो घर दुआर कुल उड़ जाए ऊपर। जाना हम जात हई। हम तोसे का करे मानब, जा, जा तू। चली देखी माई, हे माई, पड़कवा देवाई दे, हिमालय से गरह मांगे ना देहेन। एको साल पड़ाका बोलाए ना पाए, देवाई दे तूने। सही कहा तो बेटवा, बाकी पापा के फोनवा ना आए रहा, का बताई है, पापा के फोनवा आवत तब कुछ कुल लड़के गाँव पड़ाका बोलावत हन, बस हमही ना बोलावत है। तो बोलो बेटवा, आपके तो बोलो भाई, पापा के चला फोन कइ जाए, पापा के लिए पैसा भेजिहन, अब ना भेजिहन तबो। हाँ, वहाँ जरूर एको देवावे। साल ना बजाई पाए, हिमालय से कह रहे गए, हिमालय से मांगे कहते हम ना देता, पापा कमात हन, जा मांग ले। बेटवा, ये गरीबी कही जात है इसे। अमीरी गरीबी यही कही जात है। जेकरे राई ढेर के बोलाए, जेकरे राई बेटवा तो लखे मुँह दूसरे का। बाकी तो दूसरे मुँह ना लखे दे। तो जरूर कुछ न कुछ व्यवस्था करब, हाँ। हमका देवाई दे पड़कवा, हमसे गए मांगे त मजे मजे पड़ाका ले रहन, एको ढेर नाई। अरे तू मांगे जिन जा कर बेटा, अब जिन जाके लगे मांगे। अच्छा। हाँ, तो हमका देवाई दे माई पड़कवा। चल अब हम चाहते देवा दे बेटवा। अच्छा। बाकी अब तोरे पापा के लगे पहले फोन करी तब ना, पापा के लगे फोन करी तब देवा तो हाँ पड़कवा। अच्छा चल पापा लगे फोन करूँ तब देवा दूँ ना। हाँ, हाँ। जब माई पड़कवा देवावे। हाँ बेटवा, देवाब जरूर पड़कवाई तो हाँ ही है। अब का बता, मैं कुछ समझाई ना जाए आता। मोबाइल ले जाए क्या? मोबाइल केका पउबा? जाए मांग के ले जाए, फोन लगाई ले, अच्छा, पापा लगे। जा, चाचा के जा मांगे, दूसरे के जिन मांगे हैं। अच्छा। ताकि देख न दे तो हाँ, ये जा चाचा के मांग ले मोबाइल। अच्छा, जात है। जा। हे भगवान, इहे गरीबी है। आज गरीबी न आए तो हमार नात एक इतना तड़पत काहे है? ये सब के लड़का इहे मार खुशी बा हम। पापा बोलावत हैं 2 दिन पहले से, हमार नात बेचारा हे माई मोबाइल ये मांग के लिया है। तोहे लगावे आवत है? हाँ। ओको लगा दी। जात घंटी बाजता। दा। उठ गए। हेलो। हाँ। हेलो, हाँ पापा। हाँ बेटवा, बोला। काथे पापा, दिवाली आवता, पड़कवा कहिए देवउबे? अरे बेटवा, अबे कंपनी से पैसा ना मिला, भाई भेजे होइत घरे। ना पापा, माई से बतियाइ ले। दे दे। हाँ, हेलो। हाँ भाई, पालागी। खुश रह। तोरे ना समझ में आवत है, एक नान के लड़किया हमार बाटे है नात, ओका वजह तड़पत है, ये सब लड़किया मार बोलावत हैं गाँव देश में, तोहर अचको दिमाग बा तोहरे के नाय भैया। अरे माई, का बताई, सेठवा कहे रहा दिवाली के देबे बोनस, पैसा देबे, वही चक्कर में हम व्यवस्था ना कर पाए। अब कहत बाटे कि दिवाली के बाद देबे, का बताई, ना घरे आए होइत, हम महीना ते आवत नाही, भाड़ा किराया नाही पर बाटे। लड़किया का बताई माई, कौनो हमें बड़ी चिंता बा, सोचे रहे अब घरे चलब, कुल भैया के देबे सर सामान, तो कपड़ा उपड़ा खरीद ले चलब दू जने के, बहुत कुछ सोचे रहे, लेकिन होई ना पावत माई, का बताई, कौनो यूं ले दे काम चलाए ले, मांग ले, का बताई, हम आई तब देबे। अरे का बताई, चला जात है, केहू से लेबै जरूर। चला भेज देते अपने बच्ची के, दे दइहैं, हम कहाँ जाई मांगे है, हमें से डोलाते नाहीं बेटवा, हम का नाहीं माई, ऐसे तो कतो तोरे ओ पड़ोसवा में जौन तोहार बगलिए देवरनी ना लगते, जे फिर, वो फिर मांग देखा के जान दे दे। चला माँ, जाके बच्ची के पठाई देबे, जाए मांग ले, मिल जाए तो ठीक बा, नाहीं तो हम भाई व्यवस्था जरूर करब अपने नाती बदे के। ठीक बा, अच्छा, रखत है। रख दे। पालागी। खुश रहा। ले बेटवा, ओनहु पैसा नाहीं मिलत बाटे, ये दे आवा अपने चाचा के मोबाइल, और ओनहु पैसा नाहीं मिलत। अच्छा, रुको, दे आवत है। दे आवा है। अब का करी है? अब पैसा नाहीं, अब ओनहु पैसा नाहीं पावत हन, तब कैसे हम का करी है? वो साल बाद फरियाद बनाएंगे। ए, कहाँ बाटू हो? का हो? हम तोहे लगा आए रहे ना। का भा? अरे का नाहीं भा, हमें ये 500 रुपया देते हैं। अरे दादी, तोहे ना समझ में आते, त्योहार, त्योहार दिन आऊ माने। अरे त्योहार तो हमरो बाटे, सामान नान के नाथ बाटे, इहे बेचारा पड़ाका दे परेशान बा। अब हम कहाँ देई है, हम सोचे तोहरे लगे मिल जाए है, हमें 500 दे दे। तो 500 हमरे लगे तो नाहीं बाटे, हम जौन धरे है 10-20 हमरो लड़किया बान, उन्हों हम खरीद के देबे। हैं भैया, तोहार आदमी इतना कमात धमात हन, तब तो है है। आदमी कमात हन, जब नाहीं बे मौका भेज पाए हन, तो हम तो धरे है अपने मौकवे के। अच्छा, ऐसन करा, इहे 200 दे दे। 200? हाँ। अरे, 10-20 का है होती तो व्यवस्था करी, तो 200 तू मांगे, हम 200 कहाँ से? 10-20 के का होए वाला बा? 10-20 के दुइयो पड़ाका न मिले। और 100-200 तो हमरो लगे नाहीं बाटे है। तो देबू न दुलहिन? नाहीं बूढ़ा माई, जातू हाथ देखतू कुछ खेते तू मार काम हो, इतना फैला बाटे, धान काटत सब पे जातू करतू, मजदूरी करतू, तब तुम्हें पैसा कौड़ी मिल जाते। अरे हम मजदूरी करी न करी है, मजदूरी करे का काम है, तोहरे होत दे दे। हमरे नाहीं बतावे चाहत है ये, हमरे बात अब न देब ना, अब काहे से हमरो काम उम रहत है, हम कहाँ से दे दे? और जातू आ खेते होते कुल काम खुदे सबके मार फैला बाटे है। जहाँ करबू वही मार पैसा तुम्हें मिल जाए। मतलब तोहाँ भगवान देहे ना, तू घमंड बनी गई, हम देबू ना। घमंड का होई है? रहा है, तुम जाते भाई आओ के उसमें हाथ फैलाई कमाई धमाई अब अपन हम देखब तोहे देबे। अब एक दिन खाऊ ना। ए भैया, तू आपन देखा, हम जाते हम आपन इधर हाँ, देख जा, लेबै देखा, है। तू मार धान सान कटा ताटे, जहाँ कटबू पीटबू, वही मार अरे पाए जाबू। काटी या पीटी, न काटी पीटी, जब तुहे नाई देबा तो साफ नहीं आए, तो न देबै है। तो बात अब काहे से जब पैसा हमरे होए तो हम तब न देब ना, काहे से हमरो कोई काम में फिर लगा रहा था, तू मार हे चारों ओर ही। दे चाहे जिन दे, हम जाके दूसरे से मांग ले। हाँ, जा, काम हम तो बात जहाँ करबू, वहीं पाई जाबू। का बताई, इहे गरीबी है। गए दू जगह हाथ फैलावे गए, केहू नाई दिहे। एक ठे लड़का बेचारा मिल माई। गया। का भैया? पड़कवा मिले कतौ से? बेटवा, ये कतौ से का मिले? गई रहे हैं। दे दे पड़कवा एक कौ। गए रहे बेटवा, दू जने के लगे पैसा मांगे, ये केहू नाई दिहे। एक ठे लड़का जाता है, वही से कहे तो दू ठे दिहे बा पड़ाका जाना। तो ई ये, दू ठे? हाँ, ये बेचारा चले लड़का। से नहीं बुलाई ले। हाँ बेटवा, इतना बुलाई ले, काहे से बेचारा लड़का रहा, खरीद लेके जाता है, दे दिहे, तो तोहार नमवा तोड़ के है। अच्छा। का दोस्त रहा, का, वो हमें नहीं पता, वह दिहे रहा है। तब ले जब तक 200 पूर कैला, जब पापा भेजी हैं पैसा, तब अगले साल खूब 100 पूर करे आपन ना। चल अच्छा, दुइये बुलाई ले ना। हाँ, दुइये बुलाई ली है, और सबका देख ली है बेटवा, देखे देखा तोहारे है, तोहार पूर हो जाए हैं। अच्छा, तब ई पड़कवा सही बा, चलो बुला ले, ने? जात है बेटवा, ये दो ठे काम चलावा जात है, है। हम यहाँ से पैसे आए हैं, नहीं कि जाब कपड़ा उपड़ा धोए देबे, बर्तन से मार देबे ये। अरे नहीं, नहीं माई, त हम पड़ाका भले ना बुलाब, लेकिन केहू के ये बर्तन माजे ना जाए के बा तोहे। बहुत अच्छा बेटवा, हम जात है। पड़ाका ना बुलाब, केहू के ये बर्तन माजे मत जाऊ। चला ठीक बा बेटवा, तब ना जा, तू इतना संतोष के है, ना जाबे है। बाकी है, तो केहू से फिर मांगे जिन बेटवा तू ना। अच्छा। हाँ, आगे साल तोहार व्यवस्था कुल किहे रहब, जितना कहबा उतना पूरा करब है। चला अच्छा, उतना बुलाई लेम ना। हाँ, जा इतना से बेटवा बुलाई ले। अच्छा।